का कही, कहाँ कुल कौनो है लायक कोई छोड़ दे रे। का बताई बाप, खाली बस खाही भरे चलाक हइन कुल मिला। बस जैसे चौवा खड़ी रही तैसे नाई जइहे कि दुई कौर दुई मुअर चलाए दी, समझ खाए लिए। हाँ, खड़ी रही वही खूंटा पे। बस सुबेरे में लटकाई दिया है, वो का न चलावे, न पलावे, न कुछ, न कुछ कहो, गोहरावा करो, खैहान करो। लियो खाओ, लियो खाओ। ए जोकर भैया, ए। का कहा तो भैया? अरे वो तुमने गड़िया चाहत रहा, जाबे रहे ससुराल हम। नहीं भैया, गाड़ी मंगनी नहीं देता। अरे दे दो भैया, बहुत जरूरी बा जात। नहीं भैया, गाड़ी मंगनी नहीं दे। भैया बहिन हम 500 के तेल भराए न हो में, और कुल वक्का लगवाए न भाई, सर्विसिंग करवाए न, बड़ा पैसा लाग भैया, कुल लगवाए न, वक्का रेडर वेटर का मीटर वाटर बोलत है। अरे ठीक बा, लगवाए हो ठीक बा, लेकिन दे दो, बहुत जरूरी बा। और मेरे को फोन किए जाए बा आने। का बताई भाई, जाओ ही खूंटी में बा लइ लेओ, अब हमरे हाथ में देखो सानी पानी लाग बा। बहुत बहुत धन्यवाद, दे दो भैया, चला जाइए हम। भैया का करे? हाँ। ए, वहाँ से दोनों में से कौन लागत है? बड़की लागी? ये बड़की लागी, बड़की लागी। ए भैया, कुछ नुकसान ना किहो, आराम से लेके जाए और तेल भराए बाटी, वो का फुल लेके, और तेल भराए लिहो। नहीं, तेलवा तो भराइबे करब। हाँ, जाओ भैया, लेके जाओ। अरे, 100 रुपये के तेल लागत, लेकिन हम 200 भराए दियब। भराए दियो भैया, भराए दियो। और गड़िया उड़िया धोवा के दिए, परेशान ना हो। ठीक बा, ठीक, लेके जाओ। ये विश्वास के नाता दे दी, बनाई दी, तू उतना हम गाड़ी ना, ठीक है भैया। जाओ भैया, जाओ, जाओ, लेके जाओ। हाँ। ए भैया, हाँ। वका आराम से लेके जाओ, हम जूकी नाई जानित है। जहाँ चेकिंग वेकिंग देखियो ना, हाँ। खेतहरी में उतार लियो। ठीक बा, ठीक बा। हाँ, रोडे पे लेके ना जाए। ठीक बा। जहाँ देखो खाले उतार लियो। हाँ, वका भैया हम जेरस ज्यादा भैया बहुत एकर सेवा करी थे भैया। हाँ। अरे ठीक बा, तो इसे आराम से चलाई। फुल बा भैया। हाँ, चला तो फुल देखो, बताओ कुल तो। गाड़ी मेंटेन बा, कुल नुकसान ना हुए पावे। नहीं, नुकसान नहीं। हाँ, लेके जाओ भैया। हाँ, लाओ भाई, इज्जत से खड़ियाई दियो। ठीक बा, ठीक बा। और तेल भाई जितना बा उतना हमें चाहिए। अरे अच्छा, लाए तो दिखाई नहीं। ठीक बा, ठीक, हाँ, लेके जाओ, दिखाए खड़ा करब, वैसे चोरी चुप्पे नहीं खड़ा करब। नहीं, नहीं, दिखाए, का दिखाए खड़ा करब? अरे, मैं तेलवा मोटरसाइकिलिया दिखाई दे तब खड़ा करब। अच्छा, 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 लेके जाओ। हाँ। ले जाओ। स्टार्टिंग तो बहुत बढ़िया बा भाई, गाड़ी बड़ा मेंटेन रखे हैं, वो चाहे जौन, बस एक काम बा कि सेल्फवा ना आई बा वहाँ। ले चली खड़ियाई दी, बड़ा कुल नुकसान हो गया। अरे पुलिस के बच्चों, खेते में उतार लियो, उतारन, कुल बड़ा नुकसान हो गया, इंडिकेटरो टूटी गया, मीटर गडो के रख हो गए। चुप्पे चोरी निकल ली कि तो नाई बताई दी। ए जोकर, भैया खड़िया के जाइत बा, देख लिहो। खड़ी कइ दियो भैया, वही खड़ी कइ दियो। हाँ, हाँ, खड़ी कइ दे, जाइत बा। जाओ। ले आए मेहररुआ। जा, जा। देखो, अब यह ना दिए वही तो मुँह फुलौते। हाँ, लइके फूँक दिहिस गड़िया है, मीटर गडवा तूर दिहिस, है बगलिया इंडिकेटरवा तूर दिहिस, बम्फरवो टेढ़ कइ दिहिस। कुल फूँक ताप दिहिस, का बताई, तेलवा भराइस कि नाई दादा। कहे रहे, तेल भराए 500 के दिहे रहे, फुल फुल रहा टंकिया। ओ, एक्को बून तेल नाई दादा, का बताई बाप। कहिन कि जात है, हम ओतना फुल कई के लइके आई, का बताई। ओ, देखो बाप, ई बल्फवा कहाँ गिरा रे फुअरी के। ओ, देखो दादा, कहाँ बाजत रहा बपई, काव कही लाल। का बताई भैया तुहैं, मारो फूँक दियो, इहो बल्फवा हिले लाग। मैं पूरा गांड मार के धइ दे, सबको मार सत्यानाश कइ दे। हाँ, एक्को समझ में ना। ओ लियो दादा, कवन मेर चलाइस, तो सलेंसरवा कहीं कचर, मैं गांड मार के धइ दे। मोबिल बा। अब हम मोबिल बा उठाए लिहिस, का बताई। हाँ, अरे मेहरारू आने गए रहे कि वो हाथी आने गए रहे, बाप काव कही दादा, कुल फूँक दिहिस गड़िया, अरे बाप रे, देखत हउ का बताई दादा, मारी तो कचड़ा कचड़ा उठाए लिहिस। अब हम जिकवाई जाई जिंदगी में नाई दियब, नाई दियब। अब हम बहुत दुखी होइ गए गाड़ी घोड़ा से। की गड़िया जोकर भैया के मिल जात तो ले लेत, चला जाइत फैजाबाद। चलो देखी बात। ए जोकर भैया, ए जोकर भैया। का भैया? यहाँ होती का भैया, काम रहा थोड़े के। का, कवन काम है भैया? यहाँ तो अइबो। ओपे हाथ ना धरो भैया। अरे, सुना तो जाए, यहाँ आओ, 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 यहाँ आओ। का कहत हो भैया? ये गड़िया चाहत रहत का, फैजाबाद जाबे रहन लड़िकवा के छोड़ा है। नहीं भैया, गाड़ी घोड़ा हम नहीं देब। पंचम क दिहन तो ओकर मारी गाड़ी मार के धई दिहन। अरे दे दो भैया, हाथ जोड़ के। नहीं भैया, हमरे बस के बात नहीं। इंटरव्यू दिए जाए क बा। चाहे जौन हो भैया, वो मेहरारू, देखो भैया, एका फूंक दिहन, वका फूंक दिहन, तेल भराए रहन, उहो नाहीं भराए। जे आवत होते खाली बस उहे गाड़ी में बसवे करे तैयार बाटो। जा नास भाई, ऐसन गाड़ी तो हम 20 ठो खरीद ले, लेकिन इंतजाम ना हो पावत पैसवे का। तब जाओ खरीद लियो भैया। अरे, दू ठो खरियाई दी भैया, तू चिनियात हो, कही था दे दी, हाथ गोड़ जोड़ी, नाहीं मानत हो। अरे भैया, कौन मेर दे दे, ले गए वो फूंक दिन, बताओ, मोबिल उठाए ली। अरे दे दो भैया, तोहार गोड़ धइले कहा। अरे इंटरव्यू है लड़कवा का, जाए के फैजाबाद छोड़े, नौकरी के सवाल है भैया। मुलहिजन में तो भैया हम मिटा जाइत है, मिटा जाइत है, तेल भराए दिए रहन वन है। तब जाई। बिल्कुल। अरे भैया, अब रिसियाओ ना, हलो जाओ, लेकिन आराम से जाओ, जाओ भैया, तेल डराए लिहो और ले जाओ, छोड़ के आओ, हलो। हाँ, और लाओ इज्जत से भैया, वो तो मार फूंक दिन, लेकिन इज्जत से जौन बचा खोचा बा लाए खड़ा कर दियो भैया। तेलवा तो ये भराए हुई हैं, भराई नाई भले कहत है, भराई नाई। कुछ कहा था भैया? नहीं, नहीं, कुछ नहीं। अब वो लड़ाई दी का पता नहीं का टूट गया बा इनका, लेकिन हम इनका यस बनाए देब कि फिर मारी सत्यानाश याद रखिए। अच्छा, जोकर भैया जात है हम लेके, हाँ? जाओ भैया, तेल भराई लिहो। हाँ, हाँ। तेल भराई लिहो भाई, फिर जब वो लाए है भैया खड़ा करे तो फिर 400 के तेल डराए रहे। अरे, 1000 के तेलवा भरवाई देई। हाँ भाई, अरे तो फैजाबाद जब 1000 के भराए तो 500 के तेल खाई, नहीं 200 के खाई। हाँ, हाँ। अब भराए लाए भैया तो भरे गा, लेकिन फुल बाय टंकिया, देख लिहो एका चाहे। अच्छा, टंकिया फुल है? हाँ, फुल बा भैया। ठीक। ए भैया, आपन समझ के लेके जाए, पंचम में ना। अरे, एकदम समझ लो कि हमार गाड़ी होई, तोहार नाई होई। ठीक बा भैया, समझ के हम ले जात हई। इत्मीनान से ले जाओ। और बिल्कुल निश्चिंत रहो। कुछ भैया नुकसान नहीं हुए। अरे नुकसान होई तो ओका बाद में देख लिहो। ठीक, का बाद में देख लियो भैया। अरे कही बा, मतलब बिल्कुल सही सलामत आई। ठीक बा, ठीक, ठीक, ठीक। लेके जाओ, लेके जाए बढ़िया से भैया। अरे, पता नहीं का होइ गए, वही गाड़ी घोड़न जोकर मारिन, कहीं ना कुछ खराब ना किहो, अभी बंद होइ गए, फैजाबाद से ढके बतावत है। अभी चुपके हम खड़ियाए दियो, निकल जाई हम, चला जाई। उन्हें बतइबो नहीं करब कि जौन है गड़िया खड़ियाए दियो। ये कब गड़िया लाए खड़ियाए के बताइस नाही। फिर ले गए, उहो फूंक दे, उहो फूंक दे, का बताई, कह रहे थे, कही 1000, अरे जे मिलता है ते हम मिटावे वाला मिलता है, बस खाली बस मिट जाओ, मिट जाओ। अब का बताई हम, वो पाव दनवो ले गए कहूँ के, का बताई। अब एक, अरे पंचम ले गए रहे, जौन तो थोर बहुत फूंके रहे ले गए, जौन कसर रहा वो फूंक, अब कब खड़िया चला के बतइबो ना कि चुप्पे से। अब का बताई, अब जाओ हम तुम्हें बेच बाच देब, हम कम बहुत दुखी होई गए। अब जाओ यही खड़ी रहो, बेच अरे बाटे हो जोकर बाबू। का भ काका? अरे ठो गाड़ी कहूँ बतौते भैया। अरे काका कुछ कहो ना, करना लगइबो। अरे जैसन धना मिल जात तो वैसे वही हिसाब से लागे, साइकिल चला चला चना बेचे बेचे थक गा है। काका वह हमार खड़ी बा देख लियो। का देखी? अरे वह देख लियो मोटरसाइकिलिया, हम बहुत दुखी हो गए, मंगवनिया से बहुत दुखी हो गए। फुरे बेचत हो? हम बेच देब काका, अब हम राखब नाई। गड़िया के सीटिया तो ठीक बा, बैठे वाला जगहिया। हाँ, वो तो ठीक, गड़िया मिनटियन बा काका। लेकिन ये कुल, ये देखित है, इगड़ा बिगड़ा बहुत बा हो ना। भाई बउरहा कुछ नाई क बिगड़ा बा, अब का बताई काका है। हम अक्सरुआ मनई, हाँ। हम मंगवनियम खाली जात ही। ई नाते हम बेच बा गड़ियम कोनो दिक्कत बा नाई। तो मांगे में केथुआ में दे दियत हो का कि यहाँ ले जाओ, अच्छा। अरे अब केहू आइगे कि भैया जाइत बा फैजाबाद, केहू आइगे जाइत है मेहरारू, न केहू आए कहीं बाबू मेहरारू सौरी पर ही बा। अब खड़ा रहत है, जानत है काका तेल फेल भराए फिट रहत हैं। नहीं भैया, हम अपने नाम हम चाही, हम अपना खरीदब। तू ले जाओ का काका, हम तुहे गाड़ी दे देब, तुहे नाव कागज कइ देब। ठीक बा, तो हम बहुत दुखी होइ गए। भैया, कितना लेबे पैसा एकर? काका, एकर रुपया देख लियो, घर के मनई हो। हाँ। और ले जा तू यार, बाहर साइकिल फाइकिल धर लेके दौड़त हो। हाँ। और घर में रही तो हारे गारे मिलबे करी। हाँ, वो तो मिलबे करी, हाँ। काहे नहीं? जाओ काका, 40,000 दे दियो। पूरा ले लेबो? 40,000 दे दियो काका, घर के बात बा तब दे देत बा। लाओ चाचा, अभी दियो। हाँ, पैसवा लाओ काका। पैसवा? हाँ। 2 रोज के उधार नहीं कर सकते हो? 2 रोज? हाँ। चले जाओ, 2 रोज के बात बा तो लाओ, लेकिन दे जाओ। अरे पैसवा तोहार मने कहूँ लेके ले लिया बा। मंगवनिया से जू कचा जात है काका, ले जाओ, 2 रोज के बाद दे दिहो। ठीक बा, ठीक। विश्वास पे दे दीता है। ठीक है, ठीक है भैया, अरे हम वो आदमी नाहीं होई। हाँ, ठीक बा, ले जाओ काका। हाँ। ए, आगा ज्यादा बैक गियरवा नाहीं बा? नाहीं, कुल लागत है काका, लेके जाओ ना इत्मीनान से। अब हम बहुत दुखी होइ गए, अब काव कही बेचित ना। हाँ। जाओ विश्वकर्मा महाराज, दुखी होइ गए हम मंगवनिया से। अच्छा, चलो ठीक है, हम ले जाते हैं। लेकिन काका, समय से रुपयवा हमार भेजाए दी। पहुँच जाए, पहुँच जाए हो, काहे घबरात हो? ठीक। काव कही, मंगवनिये ठीक रहा, दे दियत रहन। लइके गए सार, 2 रोज कहे रहा, 3 रोज हो गए, रुपयवो लइके नाहीं आए, एको हमरे समझ में नाहीं आवत है। हाँ? अब के तो जाई उनके घरे, अपने धन दई के अपने चूतिया बनी, अब उनके दुआरे दौड़ दौड़ी हम जाई। मारिस मिटाए दिहिस, का बताई। मंगवनिये ठीक रहा, कम से कम लइके जा रहे, लायक खड़ा करत रहे, एक समनवा खड़ी तो रहत रही। 60-70 हजार का धन उठाए दे दिया, हम 50-40 हजार में, तो समझ में नाहीं आवत है। अब हम जात है उनके घर ही, पैसा भेजाए न यार, 3 रोज होइ गए, अब हम जात है। लेके चला गया लड़िका। हे काका! का हुआ भैया? चूतिया बनाए दियो का यार? का होइ गया आखिर? कह रहे हो परसों बिहाने पैसा दे दे, आज तीसरा रोज होइ गए। जौनी दिना लेके गए यार गड़िया, वही दिना 50,000 में दे दिहन। 50,000 में दे दिहो? हाँ। तो पैसवा लाओ हमार। पैसवा ले जाके एजेंसी अब दे दिहन, दूसर गाड़ी ले आयन। दूसर गाड़ी ले आए? हाँ। और हमार पैसवा? तोहार पैसा भैया वो वहाँ जमा कर दिया है, हम गाड़ी की किस्त जमा करी कि तोहार पैसा दी? अरे काका, ई मेर ना चूतिया बनाओ। आखिर होए का होगा तुम्हें? अरे तू हमार पैसा दियो मर्दे, ई कौन बात हुए? देखो ये गन्ना, ये देख लियो, ये गन्ना देखो, ये गन्ना हमार जब बिक जाई तो ओकरे बाद हम तोहार पैसा दे देब, नहीं तो अक्को पर्ची हुआ तो तू ही दे दियो। अरे काका, हमरे खेतवे नाहीं बा, तो हम कहाँ से तुहें पर्ची दे देब? अरे यार, तू गड़िया बेच ले तो का करिए, हमें बैठाई लियो घरा। ई कवन बात हुए काका? हम जात है भैया, है यहीं गउँवा पे, और लड़कवा लेके चला गया गड़िया, ना लायक तुम्हारी गड़ियो दिखाई दी। जो एजेंसी से लायो है? हाँ, तोहार गड़िया ठीक चलत नाहीं रही है। का होइ गया रहा? अरे वो वहाँ पीछे वाला जौन बिजुलिया जलत है, वहाँ बल्फवे नाहीं रहा। अरे काका, कुल कहे रहन, तुमसे बताए दिहे रहन, हद भर का बताई। और जौनी धुआं फेंकत रहा, ओकर पेटवे झरत रहा। वह की कान किसे पानी पानी ऐसे काला काला आवे। ए, तू हम्मन मिटाए दिहो काका, का कही, हमरे दुआरे कम से कम खड़ी रहत रही, उहे हम्मन सबर रहा। केहू कंगनी मंगनी देत रहन, कब का बताई, मारू मिटाए दिहो तू। भैया देखो, जब हमरे होई जाए तो हम दे देब, और बार बार हमार टोका ना करो, हमार मूड वैसे डिस्टर्ब है। ओकर किस्त भरी कि हम तोहार पैसा दी? क्या मर्द सामी? हमरे धने लइके फिर उल्टे हम चूती, का बताई, हम मिट गए। हाय बाप, मिट गए हम, का बताई, जान पड़त बा हार्ट फेल होइ जाए, एको समझ में नाहीं आवत। मंगनी देत रहन, उ बढ़िया रहा, लेकिन इस साल हम आए चूतिया बनाए लइके चला गए। अब हम का बताई, अब हम सोए जाब, उ ठीक नाहीं है। हम दादा मरे के नौबत होई, बाप का बताई। अरे राम हो, अरे बाप रे दादा, का बताई। का हो भैया, का है? तबीयत खराब है का? अरे भैया। का होइ गए? कुछ कहो ना हो भैया, हमार हार्ट फेल होइ गए, हम मर जा। भाई का? अरे भैया, कुछ कहो ना, मंगनी तो है सब करे ना भैया, ठीक रहा। वही चढ़ावा सारे के दे देना है, कहीं 50-40 हजार में दे दो गड़िया। हाँ। दे देन भैया, वो बेच के नई गाड़ी ले आए एजेंसिया पर से, रुपये वो नहीं देबा, का कही भैया, धना वही कुल हमार टेंशन आन है? धना हमार चला गए, धना हमार चला गया भैया। वह कुल टेंशन आन है? अरे कुछ भैया, हम जिए, अरे हम जियब नहीं भैया। अरे चलो, तोहर दवाई करे में है, सुनो। हाँ। अरे हम गड़िया ले आए अपन नया खरीद के अपना करती। लायो है? हम कहन कई दिन मांगब दूसरे का। हाँ। तो हम कहन आपन हो जाए ठीक रही। अरे हम देत रहो, चलो तोहर दवाई कराई। चलो उठो, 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 ले उठो, चलो उठो। भैया। हमें देत रहो मने, हमरे कामे आवत रहा गाड़ी घोड़ा, अब हम ले आए तो तोहरहू कामे आई। चलो, उठो, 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 उठो। लाओ भैया। चलो, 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 चलो। अरे लाओ, कुछ कहो ना दादा। मने खड़ा रहो, गड़िया ले आई, ई खड़ा रहो। लइके आओ भैया। हाँ, गड़िया ले आई। लइके आओ, हम चनहवा सार चूतिया बनाए रही। का बताई? अरे, कई दुइया रोज में दे दे पैसवा बाप। अरे राम हो। अरे दादा, हम बचब नाई दादा, का बताई? भैया। आओ, बैठो, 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 बैठो। अरे कुछ, हाँ भैया, लाए तो अरे गड़िया। बैठो, जान लो, अपना ही हुआ है, बैठ लो। अपना ही हुआ है? हाँ, जान लो, अपना हुआ। तब भैया, आधा जान लो, हमारे दिल में तसल्ली होई गए। पकड़ के बैठे हो। रुक जाओ भैया। अरे राम रे दादा। हाँ, पकड़ के बैठे हो। ए भैया, पैसवा दिहिस नाई सार। हाँ। का बताई? अरे बाप हो। लेके चलो भैया।